अरे मार, मार, तेरे पीछे देख। गाड़ी, गाड़ी, गाड़ी के पीछे। का भ रे? केका मार मार कहत है? हम तो सोचे कि उ झगड़ा कइ लिहे। पबजी खेलत है। नतिगाड़ू, दिन भर इहे पबजी मार मार चिल्लात रहत हन। हम तो सोचे कौनो मेहरी से लड़ाई कइ लेहे तू। कुछ बनउतू खाए बिदा। सोए सोए तू खेला, हम तोहे बनाई के देई। मैगी सैगी बनाई, खाए लेई। मैगी खाई, आग दे दे, मर जाबा वहाँ खाए के। लॉकडाउन में तो मेहररुअन के दिक्कत बा, मनइयन के का? नतिगाड़ू लोग सोए सोए खाली दिन और रात फरमावत हन, ई बनवा, ऊ बनवा। इनकर से के मेहर नौकर लाग बनइये। खाली सोए सोए चापत जात नहीं, ना कुछ काम कइले ही। दिन भर उहे लूडो पबजी होत आटई है। उहे मेहरी से बतियात जा, उहे कामे आए। ना कि काम हो तो कराई ले जाई, हमहिन अकेले जना, हमरे नाम लिखा बा कि कुल काम हमहिन करी। इहो माजी ना, एक एक सरती बिना रख देबो। ओह नो! जना ये माजे वाली बाई कइले हऊ है। हम जरा ओरा ना माजब, जाऊँ ही माजब, हमार नाखून खराब हो जाए। नौकरानी समझ लेत गई है ना भाई, बाज उठत नाही है, तब से लेहे आवत है नेखे। इतना काम कइ कइ के थक गए सरवा, इतना गर्मा तरह आराम कइ लेई। जरोली, चाय बनाई ना आवा। ये सबे 1 मिनट भी तो सोवहू नाई देते हैं। अबे 3 बजे तक एका तब से चाय ढोकवास लग गवा है। ई लॉकडाउन नाई लगा रहा ना, तबे ठीक रहा, एटलीस्ट नान नान लड़कियन त स्कूले चला जात रहन। अब कुल मिला घरे रही रही, ई बनवा, ऊ बनवा, हमार दिमाग चाटी ना आए हन। आई बनाई दे। हम चाय ओय ना बनौबे, हाँ जा पुजवा से बनवाई ले जा। ओनहु महारानी से कुछ काम करावा कि खाली दिन भर भतारन से बतियाई ही। जब से बियाह परा बा एक्को काम नाई करतीन, दिन भर क्रीम पाउडर लगाई खाली सोई रही ही। हमहिन खटाई बिदा हई, इनकर बियाह ला काम करत करत हम तो एकदम सड़ जावे लगता। वहीं जाना पूजा माई से काम करवा ले, समझो हम ना करबई। दिमाग खराब कइ देन, एक्को काम करती ना, बस उहे बेसन लगाए लगाए, हरदी चूना लगाए लगाए बैठी रही। उहे जहाँ जहीं कामे आए, भतारे खिए जहीं उहे खाली गोरई ना कामे आए, काम धंधा ना करी ना तो झोटा उपार के भेज दे चली अही लुक लुकात की। यहीं यहीं ना तो पापा जवन मनइहन, खन के गाड़ू देही। हम चाय वाय ना बनाऊ, हमें रची आराम करे देवे, माज के उठी ना आवत ही। अरे बहनी, तोहरे जाए पे तो आंसू आ गए रे। ऐसन बिटिया हो, जीव बिवाले हो, ऐसन मन करत कि बड़की से पहले तोहरे बियाह के खदेड़ देई, तो वहीं न उससे पहले चली जाए। का जानी कौन मेहरारू हो, मारे हो एकदम जान बिवाले हो। अरे पूछा लड़कन के चाय नाहीं दे पावत हो तू बनाई के। कब सुनन कहत हन, "मैगी बनाओ, मैगी बनाओ," और चाय बनाई नाहीं सकत हो, दे नाहीं पावत हो। का जानी का करही इतना मोटाई धई के। बैठे बैठे, सोए सोए, खाए खाए कोलू होत जात ही, मोटाई के कथरी भई हैं। जब देखा तब हमइन के सुनावत हू, इतना काम करी थे तब हमार मोटइये तो ऐसे कपाड़ भवा बा। और एक जनी दिनों रात सोई है ना, क्रीम पाउडर लगाए खाली, उनका केउ नाहीं बोले जात है। बढ़िया है ना, बियाह कइ खेद दे तू, नहीं ऐसे तो ज्यादा सुखी रहबई। उ भी वाई नायत गहरा। अबे जस्ट बर्तन माज के उठी ना आवत ही, कहत हन कुछ करतू ना है, हमार त कमवे ना दिखात ही। एक दिन ना उठी ना बहा, तब खाई ले जावा खूब। नतिगाड़ू शूट होत दिखात ना है ना, बिचवा में से भाग जाता है। उ भी वाई ना आवत हन, वीडियो शूट करे मन ना करता है। चली। आप लोग को अगर हमारा वीडियो पसंद आए तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, लाइक कमेंट भी कीजिए। ओके, बाय।